तोहरे चार चक्का लावे भरे का औकात नाई रहा, तो का करे बियाह करे चला आया हमरे घरे? हे देख, फालतू बात मत कर, समझे? कैसन फालतू रे नदिया गाड़े? हमरे पास औकात बा, तोके डिफेंडर से फॉर्च्यूनर से लियाई आई। हाँ, तो कुल जर सुलुग ग बाप। ये साइकिल मिली बा। मोदी जी कहेन कि 1 साल तक पेट्रोल डीजल की बचत करें। अच्छा। ई बिना कार ना लेके गए हम। जा काटा, वो मोदी जी नाई कहने कि बियाह शादी जिन करा, 1 साल तक बचत होए। ए देख, बीच रास्ता में नौटंकी जिन कर, समझे कि नहीं? बियाह परंपरा हउए, बियाह तो करहक पड़े। हाँ, तो इहो परंपरा है, साइकिल से दुलहिन न जाए, हम यहीं से लौट जा। ए, कैसे ना रहबू? आय, सात फेरा लेके वचन करे हउआ, चलो निभावा। वचन फूक दे, वही चूल्हा में चला गए, जहाँ हवन होत रहा है। हैजा कटऊ, हम इस साइकिल से ना जाबे। वाह दीदी। हे देख भाई, आती मत कर, ना जाए देब तोके नैहरे, समझे नहीं? जा त जा। हे, अगर तोहरे हिम्मत होई ना, तू हमरे करेजा के दाग के जा। ला। ये भगवान, क्या जुल्म है। हैजा कटऊ, करेजवा पे चढ़ के जाबे। जो। ए भैया, पकड़ ले, जा जिंदा, आवत है। अरे हे, कैसन मेहरारू है जौन अपने मनसेधु के ऊपर से चढ़ के जात है? अरे यार भैया, पकड़ ले, बहुत अच्छा के है। साले। हाँ, करे तई हमरे सीना पे चढ़ के गए हैं। हाँ, तोहर करेजवा रौंद के गए। ए, तोहन काहे हरडोप नौटंकी फाने है? अरे भैया, हमार काल बियाह, आज विदाई रहा। अच्छा। हाँ। मोदी जी कहेन कि पेट्रोल बचाओ। हाँ। वही बिना भैया हम गाड़ी कुल फेरवाए दिया, मने साइकिल से लिया जाते, ई तैयार ना जाए बिना। हे भैया, चार चक्का ना लाइन ठीक बा, दहिजरा नाती एक गहनवा ना लइके आए, त जा बनावे छोड़ के। अरे मोदी जी गहनवा बिना मना किए हन कि 1 साल गहना नहीं खरीदना है, 1 साल पेट्रोल बचाना है। हाँ, तो ई मोदी जी के फैसला है ने, तो हमार फैसला है कि हमहू ना रहबै। ए, ए, दीदी, वाह दीदी। एकरे साइकिल में जाबी? ना, ना, ना जाब। आओ हमरे गाड़ी पे। ए भाई! हाँ, हाँ, चल भाई। हट। अरे, ए! अरे समझौता करा बिना कह रे भाई, ए! अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? खत्म। 5 साल के बाद एक मेहरारू मिली रही, वो वहाँ से चली गई। अब हम घरे जाए का जवाब देब कि दुलहिन केउ और साथे भाग गई।